बताई बहिनी, हमहू जवैया रहन कुंभ नहाए, और लेकिन घर हमरे इतना काम रहत है, केहू घर संभाले वाला हइये ना ना, अब हम कैसे जाई? कहत हिन बहिनी, 144 वर्ष बाद आए बा ई शुभ मुहूर्त, और जाए जे नहाए ले, ओके सब कल्याण होइ जाए, समझ लिया अमृत स्नान करत है। बहिनी सुनत है इतना इतना चमत्कार हुअत है कि पूछा ना। कहत रहिन बूढ़ो कि हमहू चलबे। अब हम तो जाई नाय पावत है, बूढ़ा क अब लइके जाइत तो संभालित। देखत है न्यूज व्यूज में कि एक जनी के सासे हेराई गई। एक मारा बहिनी डर लागत है, हमरो बुढ़िया एकदम जाए ताए ओकरी यहाँ, लेकिन अब कैसे हम उनका भेजी? कहूँ हेराए ओराए गई तो हमरे जीव का और गति होइ जाए। जवन खेत बारी संभालत है वो हमहिन का संभाले के पड़े। चलत है बहिनी, इन्हें झिनकू बप्पा से कहबे कि जाए दिया हमें और अम्मा का देख के आओ कैसे का बा, तो तू लइके चला जाए नहाए आया। अच्छा, चमेली क दादी कहती रहिन कि चला बहिनी नहाए आई, उनके साथ तो 13 तारीख गई नहाए आई। और हमरे झिनकू क बप्पा कहिन का जाबू, आतंकवादी आवत है, यस बा, वस बा। चलत है वनही चमेली क दादी से कहबे कि चला हमहू क नहाए लावा। का हो दुलहिन, तुमका कब से ढूंढत है या तू हियाँ आ? अरे अम्मा, तू कहिया आई हो? गोड़ धरी अम्मा, और बतावा, ठीक रहू? हाँ हो बहिनी, ठीक रहन। और अम्मा, कुंभ के नहानवा कैसे बीता, बढ़िया रहा? अरे दुलहिन, पूछा ना, इतना बढ़िया लागत रहा, इतना बढ़िया, का बताई। कहत तो रहन चला घूमी आवा, नहाए आवा, लेकिन तू गबई नाई करियो। अरे अम्मा, का बताई, हमरे नहीं झिनकू क बप्पा से कहन कि जाए दिया, और तू हमरे बिटिया से बोल के गए रहू कि वहीं स्टेशनवा पे आके मिली है। जब हम गए रहन पूजा करे मंदिर शिव भगवान के, आयन, तब बताइस हमार बिटियावा कि जा, उन आए रही चमेली के दादी कहिन कि नहाए के रहे, तैयार होइके वही स्टेशन पे 3 बजे मिली है। हाँ दुलहिन, यही के मारत हम तोहरे बिटिया से बोल के गए रहन कि वही स्टेशन पे 3 बजे मिली है। हम चली गए हैं नैहरवा अपने सुबरहिन, हमरे नैहरवो से एक टाली मनई भर के गए। पता है दुलहिन, हमरे भैया भौजी सब जने वही ट्रेनवा से गए हन, और लेकिन भीड़ तो बहुत रही बहिनी, लेकिन बैठे के मिल गा दुलहिन। सब भगवान पार लगावत है दुलहिन। देखियो, वनही नेवरता गए रहन, अच्छे अच्छे से नहायन धोयन, पूजा पाठ करेन और चली आयन मेला वाला देख के। हाँ अम्मा, सही कहत यह, तू तो चली गयू, नहाए वहाए आयू, हम तो गबई नाय करेन, देखत यहाँ पछतात रहन कि काश हमहू चली गए होइत। अरे दुलहिन, अबही तो 3 फरवरिया के सब जइहैं, चली जायू। अरे अम्मा, के के जात है 3 फरवरी का? केहू साथ बात मिलत तो हमहू चली जाइत। हम तो कहत रहन तू ही लई चल, तू नहाए लो तू। अरे ना दुलहिन, बूढ़ पुरनिया मनई, अब कहाँ जाब हम? एक दाय नहाए आयन भगवान के नेवरता। ई कहत रहन दुलहिन, अब सुनात रहा कि गजोधर अजोधर जइहैं नहाए, वनही सबके साथे निकल जायू। उनके मेहरारू पतैहा उतैहा, और एक ठी फोर व्हीलर जाए उनके हियाँ से, वहीं जा तुहू कहि दिया कि हमहू के लेहे चला भैया। हाँ अम्मा, सही कहत हिया, पता लगाए रहू तोहरे बगलिए यहाँ, और का कहत हिया, अगर जइहैं तो हमहू को बताए देहू, चली जाबे। ठीक है, हम बात करबे। अब आज तो हमरे घरे आयु संझा के, हम बात कराए दियब तहार। ठीक बा अम्मा। ये अम्मा, घरा बहुत काम रहत है, गोबर पानी फेंका, गोरू बछरू भैंस का कोयल लावा दिया। अब यहाँ 12 बज गए, अबहीं खाएन वाएन ना, बनाई के आयन बूढ़ा उढ़ा खाना दई के। ठीक है दुलहिन, जा खाना वाना खाए लिया, और हम चली थन अब, हमहू जाए का है खेते बारी, हमरो देखत हूँ भैंस बाटिन दुई ठी, एक ठी गाय बा। ठीक है अम्मा, चला अब, आओ संझवा तक तोहरे घरा। ठीक है दुलहिन, हम जात हई। अब बताई बहिनी, देखत यहाँ बूढ़ पुरनिया मनई गए नहाए आए, हमरे घरे के मनई कही है झिनकू के बप्पा हमरे कि का जाबू हुआ इतना भीड़ भड़क्का मा। चलत हई हमहू, उनसे कहबे नाही, हमें लई चला, नहाए लइके आवा। देखत हा सब गए नहाए आए। गोभियो तैयार होइ गए। एक लिए एक बीघा काट काट बेचन, बढ़िया अच्छा पैसा कमानन। अब यह देखा, एक खेत और तैयार होइ गा है। अरे मोटका, आइ गई हाथ झुलावत। इनाय कहू कि लावा पनियो दाना लई चली आए, 12 बज के खाना पीना ना लावे के देखान, हाथ झुलावत चली आयु। नद्दी गाड़ू नहीं की, तुम्हें ना जनात कि टाइम होती है, 12 बजती है और सुबेरे से आके ही खेते में बैठा है, इनाय जनात है कि चली खाना पीना खाई। अरे जैसे आवत रहो वैसे एक लोटा पानी ले आए हो तू तो। हमें तो और काम बाटे ना, ये पानी लाए लाए पहुँचाई, पानी दाना खाना है। आए ही बोलावे, चला खाए घर खनवा। चल मोटकी चल, न लइके अउबी तो चले तो परबे करे। लिया खा खनवा। का रे मोटकी, इतना गुस्सान काहे बाटिस? कहत हई सुबेरे से इतना नखरा देखावत यहाँ, बता का बात यह है? अरे बताई दिया तो का सुन लिया बा? मुँह बेकार करी बताई और तो सुनते है ये ना। अच्छा बताओ मोटकी, बताओ का बात यह है? मनबे। अरे झिनकू बप्पा ये कहत रहे कि चला अपना सोन नहाए आवा जाए। फिर मोटकी उहे बात कहिस, फिर उहै 75 दाएं बोले बाय, फिर वहै बतियाती है। हमें पता रही कि मुँह बेकार करी बस, हम मनबत ना, फिर नखरा दिखाया। अरे मोटका, हम तो उससे मजाक करत रहेन। हाँ ना दिगाड़ू, हमेशा मजाक ही करत रहा था तू। हमें कुंभ नहाए जाए का है, लिया तू खाना वाना खा, तब तक हम जाई अपनी ताईं अच्छा अच्छा पकवान बनाए के बांध बांध ली। ला मोटकी, पहिले भूख लाग गया, पेट पूजा करी तो काम दूसर करी। लिया खा और नहा धोई तैयार होई जा चले ताईं। ला मोटकी ला खाई, तहर वाली कई दी, चल घुमाए लाई तुमका। ठीक है, हम जात है, खाना वाना बनाई थे, और तू नहाए धोए तैयार होई जा। अरे मोटका, खाना पीना नाय बनावे का है, हुआँ बड़े बड़े भंडारा हुअत है, सब बना बनावा मिले, तो अपन धोती कपड़ा रख लिया का सेट, और चला तैयार होई जा, चलत हई। सही में झिनकू के बप्पा, हुआँ बड़ा बड़ा भंडारा हुअत है? हाँ मोटका, हाँ, तू अपन कपड़ा लत्ता रखा और चला, और 4 बजे के ट्रेनियो है, फिर जाए शिवरात्रि का। नहीं, नहीं, झिनकू के बप्पा, हम अबकिन चलबे 3 तारीख का। ठीक है, तू खाते, हम जात हई। लावा मोटकी तो गए, अब चली अपने सढ़वाइन के लगे फोन लगाए के वनहू के बोलाए ली, कह दी चला नहवाए लाई तुमका। Hello, hello. Hello, हाँ जीजा, नमस्ते। हाँ, हाँ, सढ़वाइन नमस्ते। और ठीक बाटियो? हाँ जीजा, हम ठीक है, आपन बतावा हाल चाल। और हमरे दीदी उदी ठीक ही हैं? हाँ सढ़वाइन, तोहरे दीदी उदी ठीक ही हैं। और जीजा, खाना वाना खाया? अरे सढ़वाइन, खाना का तोहरे दीदी देखा थिउ, दोपहरिया अबहीं खाना लायक हमें दियत यहाँ है। गा रहन खेते, इहो ना आए कहिन कि लावा खनवा ले जाए खेतवा में पहुँचाए दी। इहे अबहीं खाना लायक देहे हैं और हम बैठ के चलत हई खाए। हम कहन लावा सढ़वाइन के लगे अपने बतियाए ली। ई कहत रहन सढ़वाइन ना कि चलबू प्रयागराज कुंभ नहाए? सही मा जीजा, चलता हाँ, काहे ना चलबे? और तू लई चला, हम ना चली? कब चलता हाँ? बस अब 3 उन बजे निकलबे और 4 बजे के ट्रेन बाय। ठीक है जीजा, फिर हम चली खाना पीना बनाए ली, कुछ पूड़ी कचौड़ी खाए के ताईं। अरे नाही सढ़वाइन, पूड़ी कचौड़ी ना बनावा, तोरे दीदी यही जौन पेठा वेठा बांध के रखे हैं, वह लई चलती हैं और हुआँ खाना पीना सब मिले। ठीक है जीजा, फिर फोनवा रखा, हम चली कपड़ा लत्ता अपन जुहाए लिए का दुई सेट। और हम देखी कहाँ हमरे कल्लू के पापा कहाँ नी कहाँ बाटे, वनसे पैसा वैसा ले ली। अरे सढ़वाइन, पैसा वैसा के ना जरूरत है, तू चली आवा बस, पैसवा हमरे लगा बाय, हम चलत हई। 2-2.5 बीघा गोभी बोए रहन और खूब अच्छा मुनाफा भा बाय, पैसा बाय, पैसा वैसा के दिक्कत ना लिया। सही मा जीजा, ठीक है फिर जीजा, हम आइत हैं। और जीजा दीदी से बताया कि लई चलत हई उनका? बताए दिया जीजा दीदी से कि गुठलवा आवत यहाँ चलत ताईं। हाँ, हाँ, ठीक है सढ़वाइन, हम बताए दिया था तोहरे दीदी से। ठीक है जीजा, नमस्ते, फोनवा रखत हई। नमस्ते सढ़वाइन, नमस्ते। नम, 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 नम। का बताई मोटकी, बड़ा स्वादिष्ट खाना बनाए रही आज। जानत होए कि हमरे बहिनिया आवे वाली हैं, यही मारा बढ़िया बढ़िया बनाए रही आज। तीन प्रकार के सब्जी और फ्राई मिर्च। चला भैया, मेला में अपने सढ़वाइनी को लई चलत हई घूमे, कुंभ मेला नहाए, गंगा स्नान। और नैया पे बैठ के सढ़वाइन के साथे संगम देखबे, जहाँ गंगा, यमुना, सरस्वती तीनों जनी मिली यहाँ। कि मोटकी तैयार भई कि नाय? मोटकी, हे मोटकी। का आवाज चक्कर चक्कर लगाए बाट्या? खाए वाए आराम कइ लिया थोड़ी देर। अरे मोटका, देखत या, 2:30 बज गया है और तू अबहीं तैयार है नाय भयू। अरे झिनकू बप्पा, हम तो तैयार होइ गए, बस तोहरे इंतजार करत रहन कि तुहू खाए पी के थोड़ा आराम कइ लिया तब चली। चला फिर, हम तैयार होइ गए। चला ठीक है, फिर चलत हई, थोड़ी हम आराम कइ ली और तब तक तू जा अम्मा से बताए दिया। अरे ललका बहिनी तू? हाँ दीदी नमस्ते। नमस्ते नमस्ते, और ठीक रहिउ? हाँ दीदी हम ठीक रहन, आपन सुनावा। भले किहू बहिनी चली आयो, आज चलत हई हम कुंभ नहाए, आ तू घरा हमार देखे रही। ये नहीं बूढ़ा हैं अकेले, और का कहत ही थोड़ा काम बहुत कम कर पावत ही। अब तू रहबू तो गोरू बछरू देख लेबू, एक आध चक्कर खेतवा तवा देखे साँड़े लेल गहा से। अरे दीदी, तू हियाँ हमें घरे बोलायु रहा है कि कुंभ नहाए चले के ताईं? जीजा तो फोन करे रहे, कहिन चला आवा चली कुंभ नहाए। आए झिनकू बप्पा, तू ही बोलाए हा ललका का? हाँ, हम कहन अब तू चलती यहाँ नहाए तो अपने सढ़ुआइनियों के लेहे चली नहाए लाई कुंभ। देखत यहाँ इतना शुभ मुहूर्त आए बा 144 वर्ष के बाद, जितना पाप वाप करे होइहैं सब खत्म होइ जाए। हमार बैग ले आवा जा बहिनी, हम जाई दखिनहा के बोलाए लाई। ओनहु कहे रहिन हमहू चलबे। का बताई बहिनी, हम तो कब्बे से तैयार होइके बैठी हई, और हमरे बड़का जीजी कहिन कि तैयार वैयार रहा, अब्बे चले का है नहाए कुंभ। अबहीं में पता ही नाहीं लाग का करती हैं। पता नहीं अबहीं गोझिया पूड़ी छानती हैं, लई चले ताईं। उनका पता ही नाहीं ना कि हुआँ खाना पीना सब मिले। लावा बहिनी, तब तक गाना वाना गाय ली, बढ़िया बढ़िया गाना आवत है, वायरल वायरल ट्रेंडिंग में चलत है। प्रयाग नगरी बसे संगम के तीरे, प्रयाग नगरी बसे संगम के तीरे। हे दखिनैया, दखिनहा। अरे जीजी, भला का आइ गइउ, हम कब से हियाँ इंतजार करत रहन तहार। तो हियाँ तू बैठ के गाना गावत यहाँ, हमरे घर ना आए पायु? अरे जीजी, बड़कऊ रहे, यही के मारा ना आयन हन। चला, नहीं ट्रेनवा छूट जाए। अरे जीजी, हम कहे भुलाए गएन, हमरे भैया भौजी चलत है ना, तो उनके गाड़ी बा गाड़ी, वही से चला चली जाए, ट्रेन व्रेन के चक्कर में ना लागा, आपन सुविधा रहे, सही रहे। सही मा रे दखिनैया, चल तब तो और बढ़िया बाय। पता है बहिनी, हमरे बहिनिया आए बाय ललकी, पता नहीं गड़िया में जगह वहाँ बाय कि ना। अरे जीजी, तू टेंशन ना लिया, सब बैठ जावा जाए बढ़िया से। चला दखिनहा बहिनी, तब चला, देर ना करा। हाँ जीजी, चला, चलत हई हम। हाँ भैया बहिनी लोग, तोहरो सबका चले क होए कुंभ नहाए, त आवा चला, हमरे फोर व्हीलर हमरे भैया के बाय, वही से चलत हई। और खाना पीना के टेंशन ना लिया जाया, भौजी हमरे खूब बनाए गोझिया पूड़ी लावत हैं, बस तोहरे सब चला आवा।